का सोचत हो यार, चलो चंदा न मांग ला अपन दशहरा यार, नुकसान है यार। भैया, हम दशहरा चंदा न मांगे जाए। ठीक है, चलो यार। ना जा भैया। ठीक है। अरे भैया, शायद चोर बहुत बिहान है। तो होते का करेंगे यार, अपने के चंदा मांग। मांगे वाले का भीख ना मिले सर, भीख ना पावत है। अच्छा। और भैया, चार दिन मेरा चंदा मांग। तू रे का हो? वही मामू रे भैया। ना पूछो बाबू। हाँ बाबा। अरे भैया, दौड़ा ले। देख। मेहरारू से कोई, मेहरारू तो घर में रही खाली। अब गन चाची चंदवा दे दो, आवत है दशहरा, तो मूर्ति रखे के। कहीं तो है नहीं, पुटौरू चंदा ले बा। नहाए वाए आवे नहीं की हो? नहा भैया, नहाए ना रे, बड़ा बड़ा परेशान। अब भैया 4-5 लौटे निकले, सोता वही ले तो खेती में। अब गन्ना में खट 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 भागत कूदे खट, तो भैया कहीं नहीं और पहुंच गए। 3 घंटा हम गन्ना में बिताए हैं। तो ओकरे बाद में हम घर का आए हैं। तो गन्नों का करोगे? बैठा है भैया। अच्छा। मोबाइल वाला स्विच ऑफ कर ले कि कोई फोन आए तो आगे तो पट से पड़ी तुरंत। ये जेल चोर है यार। और भैया पूरे चोर है यार। अरे सही से भैया, महादेव भी चोर पकड़ा गए हैं। जब लिया थे सही। और जेल सौ पकड़ा गए, पूरी आज पकड़ा गया है। दशहरा चंदा में मांगे न जा पाए। अरे सोचे गया, बलाए भी सवारी के मांगे तो रावण तो नहीं यार, तो बढ़िया। ये क्या मतलब? अपने दोस्त के लगा फोन लगा, हम कहें, "चलिए देखी हाल चाल ले।" अब पूछे फोन है भैया, तो कहा थे, "भैया," हम कहें, "सीन में काट डाली तो यहाँ कुछ भवा कि ना?" कहा थे, "दिवाली पीछे घर बगली में लगा, तो सीन काट दे।" रात के पूरा हमको 1.5 लाख का जेवर रहा। ना जाओ भैया चंदा मांगे, जवन है जाइए, ना जाओ। जेका दिए लिए फिर भैया जी अपने मंदिर पाई, कहूँ ना जाओ चंदा मांगे। मारा जाओ। वही बतिया है। चलो ठीक है।